ए रे, रे, साइड कर जाओ, बुला है पुलिस। ए, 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 शांत, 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 शांत। साहब, जय हिंद, जय हिंद, रुको यार, जय हिंद साहब, जय हिंद साहब। रुको यार, रुको। फोन तुम किए थे? नहीं साहब, हम ना फोन करे रहे। तुम की थी? ना है, कोई का जो फोन तुम फोन की थी? हाँ। बताइए, क्या झगड़ा क्यों हो रहा है, बताओ, किस लिए झगड़ा हो रहा है? झगड़ा टमाटर भी, हम टमाटर खरीद के लाए, हमारे चोरा लिए। टमाटर लिए तो हमके पास फोन कर दी। का भैया, अपने बैठ के घूरत है और इनमें कुछ है, टमाटर वाटर है, ऐसे बैठ के सब्जी खाना वाना दाल पागल हो गई का? हाँ, पागल है। बिना टमाटर वाटर खा गए, टमाटर 400 रुपये किलो बा। Oh no! का करे, 400 रुपया किलो खाद के बंद कर दे, 400 रुपया किलो, मरचा आज खाना बने। तो मरचा जो वैसे खाई ले। मलिए बा टमाटर? ना, 400 रुपये किलो टमाटर बा। टमाटर लिए कहाँ से? ना लिए बा तो खुद जाके ले ले, समझा? बिना टमाटर वाला खाना तो हमसे खिला के आज खा था तू। हाँ, बिना टमाटर खा के देखा था, टमाटर वाटर बा। हाँ, तो हुरा ही बैठ। हाँ, हुर बैठ। अगर हमार टमाटर के छू देस ना, तो फिर सोच ले। ना छू, जा। पता नहीं कैसे बिना टमाटर खोर ले जाते, हमसे ना हुरा, हम तो जाओ अपन ले जाओ, अगर हमार के छुई ना, हमसे खराब तो होबो। तो छुए का आँखियों से ना दिखाई केहू के। कितना महंगा असर टमाटर भी तो हम धमकी देते, कितना महंगा जो टमाटर हम खाब ना छोड़ब, लियाई तो केहू देबो ना करब आपन। तोके हम कहे रहे आदी ले आए, मिर्चा ले आए, टमाटर ले आए, तो काहे ना लिए? कैसे ले आई? हाथे गोड़े सब कुछ। पगला है। टमाटर 200 रुपये किलो बाटे। Oh no! आदी 400 रुपये किलो बाटे। मरचा 400 रुपये किलो बाटे। धनिया 200 रुपये किलो बाटे। कैसे लियाई बताओ, पैसा बाटे? तो इतना महंगा का है, ना खाई जाए? ऐसे अच्छा सोयाबीन खरीदा, वही सब्जी बनावा खा, एक महीना बाद कुल सस्ता हो जाए। एक महीने रहा, एक महीने बाद सब्जी खाया। आज बस सब्जी ले बता। का भय? भूखा रहा था, दिमाग ए, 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 कैसे बड़ा था, अथुआ गरमान जात है। अभी तो का बोला जन जहर मत उगला, दिमाग में सुबह खराब है, समझो। जैसे पूछा थे कैसे बड़ा बड़ा रात जात है, जब दिमाग खराब है, तोके जौने बदे खराब होके बताइए, तब न सही होए। हाँ, तब। बिना टमाटर के दाल छौंकात है, बिना टमाटर के सब्जी बनत है, बिना टमाटर के सलाद बनत है, बिना टमाटर के चटनी बनत है, कैसे मुँह में पैसे तो बतावा? टमाटर लिया कहा थे, के जौन सुनत ना हन, लेकिन जात टमाटर आने, एको टमाटर के ओका से दिखाई भी ना, जौन बनाई अलगे बनाई। कै ठे लियाबू? कैसन कै ठे लियाई? देख। आधा किलो, 1 किलो लियाओ, ताकि हमरा काम हो जाए। महंगा का लेकिन खाब छोड़ब ना टमाटर, भले घर दुआर बेचाई जाए। हाथ लियाऊ एक के। तो है कहाँ रे? हमरे घर उसे मारी मारा हम मैं दिन दू ये नहीं दे। दिमाग खराब करे। हाँ, इतना महंगा हो के दे दे। मत लिए बा, बताओ था कि पागल है, है नहीं कहता मैं। ना कल दीदी के हो जाए तू। तो उसे पहले दे देता है, हमने चटनी ना काम हो जाता हमरा पे। हाँ, तो खरीद लिया बा। पैसे धरे हम? हाँ, तो इतना महंगा खाई, सब्जी खाया, सब्जी जिन खाया। तो दूसरे घरे मांग खाई ले ना, अगर आज दे दे, बिहान लियाई दे दे भाई। तो बहन जब हम लियाई तब देबे। हाँ, तो तू सस्ता जो सब्जी दी है। हाँ, तब सस्ता देबे का है। फूल लगाए बैठे रही बस। ये कोनो फैशन है भाई? फूल लगाए रहा, गाने में बैठे रहा। अच्छा, यह कोनो फैशन बाटे? लड़की जींस पैंट, टी शर्ट जब पहन के मार सेंट मार लेंगे, लड़कन वाला चश्मा लगा लेंगे, वो कोनो फैशन बाटे? लड़का होई कि हम काने में तुझे बारे में लगाओ फूल, हम कानों ना लगा सकी और यार, हाँ, नकुरो ना लगा सकी का? हाँ, तो वो लेडीज बना रहा, समझा? लड़कन वाला ना रहते, जींस पैंट चढ़ा लेती जवन। तो हमने ना, हम ना लेडीज है तब? हाँ, लेडीज बनवा किया की? ना, नकुरवे करवा छेदाई बाड़ी ना, नकुरवे करवा छेदाई बाड़ी ना। तो लड़का तब बियाह करे होता ना, लेडीज रहा था। काहे लेडीज बियाह करी? हमेशा बतिया। का करे है? अब राजा कितना मस्त लागत है ये, हम यार, हम बैठे रहिए बस। का बैठा रही बतावा? अपने आदमी को मारत है, इतना बड़ा तोर आदमी है, देख, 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 अरे, देख, भगा। नीचे खड़ा हो, नीचे ना खड़ा हो पहले। या देखा, हाँ, तो देखा ऊपर है, देख ला। हाँ, बैठे बड़बड़ा की हमारे बराबर बताइए, इतना बड़ा आदमी, 5-6 ऐसे ठोकू मत, फूल गिर गया था हमार। हाँ, इतना सुंदर हम फूल लगाए हैं काने में, और हमार घप से, घप से ठोके चली जाता है। अपने बताए तो धोखा करा ऐसे। ये हमें अपने बताए कि धोखा करा हम ऐसे। हम कुछ नहीं, हमें टमाटर चाहे तो चाहे। आ, तोके टमाटर दे हम। हाँ, टमाटर लिया के तो सब्जी बना, बनाए। एक्कै दे बकी। एक्कै। किसन एक्कै? टमाटर एक्कै दे, हम तो एक्कै खाबू ना। सब्जी नाश मतलब चाहे एक के चाहे दो। हाँ, बस, हाँ, बस। यार, यार, टमाटर सब्जी काटे हम जात ही, लेके काटा तू, जा काटा, हम अगर ना लेके आबे, भैंसी ना दे। हम नहीं, हाँ, हाँ, काट डाल दू, हम लेके आओ टमाटर हम। हाँ, ठीक है। यार, जल्दी जा लेके आवा। गए बाजारे, ओमे से एक टमाटर चुरा ले, अगर काम बन जाए, हम खा ले आधा, मेहरारू खा ले आधा, या। का यार, चली, अगोरा डंडवा खड़ा होई के। घाम लगा था, ऊपर से घरे वालन के ना होई। टमाटर काम बन जाए। आज टमाटर एक काम होई। जाई, अब नहाए वहाए के आई, तब बनाई आराम से, तब बनाओ ना खा। क्या है दिमाग में? एक, दो, तीन, तीन टमाटर। हम खावा भौजी, हम मेहरारू खाए, और ये काम। अरे यार, हमरा भूख लगा। चल, तो पहले खाई खाई, तब नहाब धोई। का हो? ए, तू कहाँ है भाई? आ गया का? और का? ले आया? तीन डलिया है, तू एक्के मांगे रहू ना? तीन ठीक। त, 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 त। एक्के देब। इतना मत टटरवा खुला, कुंडिया खुला। अरे मोरी मैया, हमार टमाटरवा। कवन लगत हो बिना टमाटर खाए रह जाइत बा, उहे हमार लेहले हो, चला न बतावत ही अब। कय बजे हमार टमाटर तू खाइए, तो पहरन का कसम तू घेरा में चुरा जात है। हम का हम टमाटर का तू खाइए, तुरंत आ जात है नहाए। खाना खाए नहीं, कहाँ तो टमाटर खाए? अब हम खरीद के लेके आए तीन टमाटर। देखन ना, कितना महीना हो, इतना महंगा टमाटर। हम टमाटर को देखबे नहीं, कहाँ तो टमाटर खाइए? तो टमाटर हमार का भा? हम का जानी? जाके देखे के उठा ले गए। जाके बाजारे। मैं टनटनाते बाटन देख के। मैं टमाटरवा तो कवन खाए, कवन लेके। पता लगावे जरूर पड़े। एक टमाटर दे। दा, हाँ, दा। हाँ। और का करबा, ओके लेके? अब सब्जी बनाई। तू तोहार करा तानी का? हाँ, हमरे घर में से टमाटर कोई चुराया है ना? ए रे, ए, किसे मारी रे? हैं? हाँ, सही। किसे मारी रे? पहले से पूछा टमाटर लिया है कहाँ से, मारू बाद में, समझू? बाजार लिया है, कहाँ लिया है? ये बाजार से। पता नहीं, तोहार बाप बोए हैं, तोर खेतवा में से तोड़ के ना। बाप ना बोए, हम थोड़े हाँ। कन कन चोराए गए हैं। ए, टमाटर पड़ा, यो रख अपन। ये हम चीन्हत ही अपन टमाटर, हाँ। छोट बड़ा है। कई किलो लिया, बताओ, बताओ, कई किलो लिया रहे? चल दिखाओ दुकान, दिखाओ दुकान, दिखाओ हमें तू। तो में का, में का, में का, मारो। में का, में का? मारो, हाँ? मार, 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 मार। मतलब जो सास लिया हुआ, सास लिया, हाँ। एक टमाटर आदमी मारा, और जबर हो का, इस जबर ना है। छोड़ो पहले तो मैं। ना छोड़। मत छोड़, मत छोड़। हाँ। वो, आई दे। खूब काई मारा, काई, हाँ, खूब काई मारा, काई। अरे, सब पता, बोला जिन ताई। तो यार, तुम्हारे किस, किस, मारता का यार तू? तू हम मेहरारू ना हमार भाई। लगाओ, तो तुमने बोली छोड़ दे, बोली छोड़ दे। पुलिस लगा तू। पुलिस लगा तू। बोल जिन ताई। लगा, लगा। देखा, चाहे कुछ भी हो जाए, इन्हें हम बांस काटे के न दे। देखा, हम तो हम पहले बताए। हमारा हिस्सा बाटे। हो कि ना हो हमार हिस्सा? हिस्सा हो तो कहाँ रहे, लगाओ, समझ लगाए हम, ठीक ना? अरे, चाहे को हर लगावा और हर ला। भाई, हमारे अरे, सुन अरे, यार। एक एक जने बोलो यार। अरे, शांत रहिए, हमारा भाई, अब इनका बतिया सुन लियो, हमारा बतिया सुन लियो। अब हम इनका कह देना, हम लगाए हैं। हमारा मड़ैया चुआ तो बारिश होता, काट के देखा साहब, सुनो पहले, ये सब जिंदगी भर जानता रही है मुंबई, ठीक ना? अब बांस कोठ लगाए जियाए हम, ओहर जमीन इनका, इन्हें मिला हो ना, तो जाए के जियावे। आपन कोठ रहा, एक के काटे गए रहे बांस, जब हमार मड़ई छावत रहा, छुए ना देन, ठीक ना? तब इनकर जब खत्म हो जाए, तो हम काहे जाइए अपने में से? हमें भी बोलने दो। ए, ज्यादा मुस्की मार रहे हो ना, अभी लेके चलेंगे जेल में बंद कर अरे ओ टन-टन, अरे टन-टन रुको यार। देखिए, तुम लोग एक काम करिए, थाने में आइए, वहीं पर मैटर सुलझाया जाएगा, ठीक है? ऐसा है। ए साहब। रुकिए, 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 रुकिए। ऐसा है। रुक जाइए यार। वो चैनवा तार फेल बा। हेलो। हाँ साहब, कहा थी ना, ये कुकरिया है वाला गाँव हरकपुर, हाँ, स्कूले पे, यहाँ बहुत कस के मार भा बाटे। अच्छा, रुकिए, रुकिए, हम लोग आ रहे हैं फटाफट। ठीक, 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 रखिए, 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 आ रहे हैं, आ रहे हैं। अरे चलिए यार, वहाँ पर कुकुरामी बहुत तेज मार हो गया है, चलिए यार। ये फेल बता, पहले देख। अरे यार, इसको छोड़िए, तुम, हम मार देंगे तुमको। ए साहब, एक फर गया है, पहले यार, न काटे ना। तुम लोग थाने में आओ, थाने में आओ, थाने में आओ तुम लोग। ले चली का सब? अरे नहीं, मैटर सुलझाते हैं, थाने में आओ तुम लोग। चलो जल्दी से, अरे गाड़ी निकालो यार रोड पे आओ। तुम लोग थाने में आओ। अरे गाड़ी निकालो रोड पे। थाने में आओ। यार, सुन लो पहले, सुन लो पहले, तू आया है, पुलिस बुलाया है जौन ना, एको बांस काटे न देवे, छुए की। हम काटब। हाँ, काटबा तो देखी कैसे हम काटब। हाँ, आवा, काटा, देखी कैसे, आवा। और का? ये चोर तो मुझे मार दिया। ए रे, हे, साइड खड़े जाओ, बुला है पुलिस। ए, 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 शांत, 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 शांत। साहब, जय हिंद, जय हिंद, छोड़ो यार, जय हिंद साहब, जय हिंद साहब। रुको यार, रुको। फोन तुम किए थे? नहीं साहब, हम ना फोन करे रहे। तुम की थी? ना है, कोई का जो फोन तुम फोन की थी? हाँ। बताइए क्या झगड़ा क्यों हो रहा है, बताओ, किस लिए झगड़ा हो रहा है? झगड़ा टमाटर भी, तो हम टमाटर खरीद के लाए, हमारे चुरा ले। टमाटर के तो हमसे बात फोन कर दी। वही बात समझ लो साहब, कितनी बड़ी दिमाग बाटे। मतलब तुम एक छोटी सी टमाटर के लिए हमारे पास फोन कर दी, हम उतने गंभीर मैटर छोड़ करके। ये ना समझा तो तुम्हें समझाई कैसे? साहब, अरे बतिया का हो रहा है ससुरा? हम लोग टमाटर के लिए नौकरी ज्वाइन किए हैं का? वही तो, हम सबसे बड़े बकलोल तो हम ही हैं जो टमाटर का फोन, मतलब टमाटर के बारे में यहाँ दौड़े चले। तुम्हारा क्या नाम है जी? ए साहब, हमारा नाम टमाटर है साहब। साला तुमको कौन नहीं चोरी कर रहा है रे? वही साहब, बतिया ही बा। हम इनका भाई चुरा ले आए इनके हम। हाँ, गलती साहब। अच्छा, रुको, रुको, रुको। हाँ साहब। जब आ ही गए हैं तो मैटर सुन के ही जाते हैं। हाँ, बताओ, क्या बात थी? हमारे घरे फिलहाल से बड़ा झगड़ा हो रहा। हाँ। टमाटर भी दो। हम गए टमाटर अलगे से खरीद के लेके आए। हम जात रहे खरीदे, तन से वहीं बैठा रहे, सब टोकबो करे, हम खरीद के टमाटर लेके अपने घरे में धर के जात रहे, नहाए थे, हमारा टमाटर ये मतलब खूब तो जात रहे, हम खाली पूछम के कहाँ जात, इतना गरम हो बा। चुप रहा पहले तो। अरे यार, मुद्दे की बात करो, ये वहाँ जाना, ये सब। जैसे साहब अगर कतरो अगर मारे उरे करे जात रहे, हमरा तो बचाव हमने मार छेड़ा हो गया, हमने तो फोन लगाई दिए तो गलत करे, हमने मार कर दिए तो सही बा। मुद्दे की बात क्या? हमार टमाटर चोराए है ना, हमार टमाटर देवा बस। ए साहब, टमाटर हम खरीद के लिया है बाजार से। ए टमाटर कहीं खरीद ले, चोरा वाला ना, नहीं झूठ बोला था। तुम टमाटर खरीदी थी? हाँ, दुकान में और तुम? खरीदी। हम खरीद लेकर साहब 3 किलो टमाटर, हम तीन थे। पूछा टमाटर में कोनो निशानी उशानी रहा? अरे यार टनटन, तुम यार मैटर सुलझाओ यार, और मत सुलझाओ, जाओ उधर चले जाओ चुपचाप, और दिमाग ना चाटो। वह, वो बतिया सही कहा था। अरे चुप रहो, मैं यही थबड़ा देंगे मत। एक कुल गलती है, वो तो नहीं गलती। तुम कहाँ, तुम का कर रहे हो यहाँ? ये टमाटर चला बजरिए चला के रहा तो है ना? आ, ये बाजार टमाटर लेके आओ। हम टमाटर गया तू बजारे यार। गए जल्दी जल्दी तुरंत लेके आइए, दुकान ये बस, ये बगल दे दे। अरे यार, अबही तो है, हम देखे तू घरवा रह गया हुई, ताश खेलत रहे, कब टमाटर लेके आइए? ए, ता टमाटर ले था यार। यही है जी। हाँ, ये हमार टमाटर बा। रुक जाइए, रुक जाइए, वो टमाटर दीजिए। ए, तो टमाटर ले ले, अब ले ले। का भा, ए साहब, का भा, कैसन यहाँ झमेला भा, कैसन का भा भौजी? ए, का भा, का बतिया भा? अरे, हे, मार कर रहे हैं। सबके टाइट कर दिए। टमाटर भी। टमाटर बिना यहाँ मार होता? हाँ। ये बताइए, अरे रुक जाइए, रुक जाइए। ए, पीछे चलो। ये बताइए, टमाटर है आपका? क्यों नाम सुन रहे हो? गाड़ी रोक। अरे साहब, टमाटर आपका है? हमारा साहब, 3 टमाटर, हमारा 3 किलो खरीदे हैं। 3 किलो, तीन टमाटर, 3 किलो। वो साहब, तीन दाम, ओकर नाम हो 3 किलो। अच्छा। कहो यार, टमाटर, तू टमाटर खरीदे जात रहे तो हमें बताइबे ना करे यार। अरे रुक यार, एक काम करिए, हम इस टमाटर पूरी जो जड़ है, ये टमाटर है। हाँ। इस टमाटर को हम ले जाकर के जेल में बंद साहब, हमें बंद करवा, कहाँ जेलवा में? ये टमाटर। अच्छा। तुमको नहीं बोल रहे। इस टमाटर को जेल में बंद करेंगे, ठीक है? और आप लोग दोनों सुबह आइए और मैटर सुलझाइएगा, फिर टमाटर लेकर जाइए। एक काम करो, हमें ए साहब, टमाटर ले जाता, हमें आहू परी, पैसो लगा परी। अरे यार, तुम लोग वहाँ आइए, इस बार मैटर सुलझ जाएगा, सब वहाँ पर। ए साहब। साहब रहेंगे, वही सब फाइनल हो जाएगा। ए साहब, बात ये सुन हमारा इतनी बड़ी के। टमाटर एक दे जा, मेरा भूखे बाटे आज। ए! एक टमाटर दे जा ना। सुनिए, जितने छोट हो ना, और दाबेंगे ऊपर से एक मुक्का और छोट हो जाओगे। काहे के साहब, ऐसे मशीन ले आएगा तू? अरे साहब से ज्यादा जिन बोला भाई, मारे लगे। थानवा में आइबा ना, वो दिखाई जे कौन होगा। दाबल कोई मशीन ले ए साहब, तनी, ए साहब, तनका हमहू के बताई दे, का मैटर हो, ई कैसे तुम यार यहाँ कहाँ आ गए? तुम्हारा कहाँ लफड़ा था? किस लिए आए हो? साहब, वो आ गए, ए, मेरे को हमें चोट लगावे टमाटर का। ये एकदम पागल है, फोन करे भैया, हाफ दिमाग के। हाफ दिमाग। सुनो, बता रहे हैं। अच्छा साहब, हाफ दिमाग के बड़की मोबाइल चलाई ले, इतना बाजार उजार कर ले था, हम इतना घर दुआर हम संभाल ले, संसार इतना बड़ा चलाई ले। हमारे गाँव में एक लड़का इतना बड़ा बा, उधर छुई चला ले, तू चला ले। हाँ, वो तो खाली अरे यार, सुनो, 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 सुनो ध्यान से। ये बोल रही कि ये टमाटर जो है इसका है, और ये बोल रहा है टमाटर इसका है। अब तुम बताओ, इन दोनों में से टमाटर किसका है? ऐसा है, इनका ना, इनका हमारा। टमाटर ले चला, हमसे वही सब्जी बने, खाई लेवा जाए। इसीलिए तो लेकर के चल रही है। हाँ, ये साहब का कहत है? कुछ नहीं, कुछ नहीं, बताओ, साइड हो, इधर खड़ो, साइड हो। अच्छा, कुछ नहीं साहब, जा, जा, जा। जवान बन रहे हो, ए, बताओ। आई जा, साहब, जा। टमाटर लेवाए, तो हमार टमाटर वही मिले क्या? नहीं, एफआईआर कर दे, तुमसे नुकई ले ले। नहीं, उसे तो पटर पटर ज्यादा जिन बोलो ना, मारेंगे दुइये सोटा ना, और छोटे रहे चाहे बड़ा रहे, चल जाए। इधर आओ तुम, लेके चलेंगे ना बेटा जेल में वहीं, और इतनी कुटाई करेंगे ना, इतनी कुटाई करेंगे ना, काला तो लाल हो जाएगा। जाओ। ए, हमें पीटे कहा था, दरोगा था। हाँ, हाँ, पीटे कहा था। एक काम करो, तुम लोग जो है कि कल आओ और तब तक ये जेल में बंद रहेगा, ठीक है? आ जाओ। फ्रिज में रख दे, चुचके ना पावे हमार टमाटर। अरे, फ्रिज में नहीं, बर्फे में रख देंगे। अरे यार, टमाटर इतना महंगा है, चलो हम लोग सब्जी बना करके खाएंगे। चलिए, सब्जी है। हाँ, और एक बचा रहा साहब। ए यार, ए, अच्छा, बड़ा गलत है। ए यार, ए। कहो यार। टमाटरा कहा था ना, हम पीछे तो सुनत रहे। ऊ दाल तड़का मारे कहा था यार। सबन के ना, तू से अपने अंगुरिया पे नचाए चलते, हम दूसरे, हम जति वहाँ के फोन का भा, तू बतावा, हमें मैटरवा बतावा, का भा? चल, कटवा मत, टमाटर चुरा के चार खरीद के लिए हे भैया, अगर सही समझे होते ना, तू राजू, लेकिन बहुत गलत है। तू हकीकत भौजी, तू जनतू ना है, जानतू का भा? आज सुबेरे गए रहन, उही बिना हम कहत है, ए, तोरे घरे मरचा ना रहा ना? नहीं। मरचा हमरे घरे, हमरे साथे खाली गए, ऐसे घूमे के नाते मरचा हमरे घरे चुराए हैं। और ये नहीं, हम खाली पकड़े, हम कहे, "जाए दे यार दोस्त, हम छोड़ दे रहे।" और टमाटर ये पक्का हो चुराए होंगे। काहे से नहीं, हम देखे रहे, तू जात रहो जब बाजारे ना, हम देखे रहे तो वही दे देना। भगवान कसम ना, हमरे आँखें से आस ना खून गिरत, हमार टमाटर ले लिए। अब ले तो सही बात, टमाटर इतना महंगा। अब हम ना ले। रुपये लेके। बकवास करू मत। ए यार, ए। सुना हमार बतिया यार। अब हमारा बतिया सुना। हाँ। अब कुल हो ये बात खत्म, जाना। हाँ। टमाटर चला गया थाने में। ओह नो! थाने में जा जिन जाए, नहीं गाड़ी बेड पड़े और कुछ ना, थाने में नहीं जाइए, करत है। नहीं जाइए। नहीं जाइए, लेकिन उनकर यार टमाटर चुराया है भाई, तू बहुत बड़ा गद्दारी करे, उनकर पैसा दे ए, जाना। मैटर खत्म हो, ये पुलिस आए ना, बुलाए ले, अपने पुलिस बुलाए ना। तो जा तो थाने में, मतलब तू जाबे एकर मतलब। तोहार मेहर हो, का ओकरे तरफ से बोला? वो देख ला। हाँ? फिर बोलत हूँ। एक काम करा हो, तू चला ना, हम केस तोहरे ओर इस करवाई थे। हाँ? अरे यार, एक सुबेरे मरचा चुराए रहन, 400 रुपया किलो मरचा बेचाता हम। हाँ? अरे, दारू पिए वाला पी खाए गए हो, ये कतो बताओ तो। हाँ, ये हम जाते हैं उनके ओर इस ना, केस हम लगा, देखी तो तोहरे कितना पाँव। हाँ, जा, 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 जा। जौन बित्ता भर के है टमाटर दाम हो, तोहर चटनियो बनाई देंगे। जा, देख ले, जा, जेल में आवा, देखा, घूस दे के तोहर ना दू बित्ता और छोट करवाई, तो फिर नाम बदल जा, पहले आपन देखा, जा, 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 जा। ढेर तू बोला, तू समझू? ए, ए। ढेर बोला तू। ओए मेहरा को कोनो मर रहा ना, इना से टिप ए, देखा, ए, तोहरी की नाई, नाई, समझा? जौन का कही जा तो भीख मांगनी, उ ठीक हो, मांगत रही, रात के पिए के बाद जाके, "ए भौजी चुम्मा देबू?" ओसे मांगत रहे राजू, इतना गिरा हुआ इंसान, तोहरी इतना बड़ा चोर के होबे न करे, समझा? अब जा बक नाई, और तू चोरी करवाई के हुरत हो, हुर हुर तबई मोटान हो, समझू? मर जा। मर जा। आई हो बताओ तो केस अगर तोहरे ऊपर न ठोकाओ फिर कहो। जा, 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 हाँ। उ जवान हो ना, उ जवान हो ना, लखोर हो। वही सुबह चक्कर हो, एक आते ना, हम मत बजावा पड़े। हाँ, सुन बात ना, हाँ। लोग बताओ। हमर जो झगड़ा ना होए ना,